ऐसे करतब कर रहू नंदिया के संगे ना, तबे नंदिया कहता कि अरे भौजी, जौने दिन तू अलग हो जाबू, तबे तोहरे लगे आई, बड़की भौजी लगे जिंदगी में ना आई। ओ आवे, आवे, उन्हन काट नहीं कहू। हाँ, इहे। हे भगवान, इतना गरमत या काउ बताई। ये हमार जेठान है ना, पता न कहाँ खुर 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 घूमत रहत हिन कुकुरी की नाईं, इनकर त कौनो थाहै पता ना रहत कि कहाँ जात हइन, कहाँ आवत ही हइन। अब बतावा, हमें कहिन कि जाए के पालकी नोच लियावा, हम जाई खेते में पालकी नोचई, और कितना गर्मी लागत या। यहीं बैठ के हवा ले पहिले, ओकरे बाद देखा जाए। उनकर आदत खराब बा, रोज हमरे ऊपर काम सौंप देही, ला छोटका ई कई ना आवा, ला छोटका ऊ कई ना आवा। छोटका जना मालूम देता नौकरानी देखात यहीं, जवन मन तवन अढ़े चली जइहीं। और ई ना देखत हइन, इतना गर्मी से जीव जात या, इतना हमरे अमहौरी होइ गवा बाटे, जवन हवे हाथे गोड़े में फुट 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 कुल दाना निकलत या। हमार जना जियरा ही नाहीं है। हमें लागत इनकर माई बाप ये कुछ सिखाए हैं, जाऊ बिटिया जेके पाऊ तो चपहरे रहू, काम धाम करवाते रहू। रचिकउ माया दाया हमरे ऊपर देखौती नाई। और वो सास हइन, ससुर हन, बुढ़ाई दइया, वो सब परदेस छाए हन। वो फोन आए, "बड़की कैसे बा? बड़की कैसे बा? ओकर लड़किया पड़किया कैसे हन?" छोटकी ससुरी छिनियार मर जाए, ओका केहू पूछहिन वाला नाई न, त ठीक है कि नाई ठीक है। उनके घरे में एसी चलता, पंखा चलता, और हमरे घरे में एक खर्राटउ नाई। जवन बा इहै बा, हवा लागै तब न लागै तब। आईने है। आज हमहू जाब ना चूल्हा में आगी बारे, देखी मार काउ करत ही। आज अगर बोलही ना झगड़े होए, कब तक ऐसे हम गऊ बनी रहबै, बर्दाश्त करत रहबै इनकर बोली भाषा कुल जवन हो गई। अति कह दे हैं। ए छोटका, आ देखा, चिल्ला नोचुक ना यार पलकिया। बोलबै ना करा। 4 महीने लगाए हू। उनका गर्मी लागत, हमरे नाई लागत है। खेतवा में नाई दिखात, कहाँ बाई? पकड़ा, चिल्ला। अरे, ये यहाँ का करत हइन हो? तोहई देखत ही है। का है? का? तोहे पालकी नोचे बिना भेजे रहे, तू यहाँ कोपचे में आके बैठी हो? तो का करी, इतना गर्मी लागत दीदी, तू तो एहर सोहर जातू, हवा पानी ले लेतू, अब हम कहाँ जाई हवा पानी ले? त मार यहाँ उहल हउवे पानी रखे हऊ की? का रखे हई? हमें बिना अलगे से बहात ना। अलगे से नाई बहात है, कम से कम तोहरे घर में तो एसी पंखा चलत या। दे हर पंखा। हमरे घर में तो उहउ नाई बाटे जवन हऊ। अरे आवा तो हऊ ले, एसी पंखा काम मना करता ही क्या? तोहरे घर में हम कई दिन एसी हवा पंखा लेबै। यो ना कि छोटवा रहे, हम छोटवा रहे, तोहरे घर में घुसी जात है, वही में तो भाइयो तो रहत हैं। भैया रहत हैं का, तो हम भैया काटत हैं का? भाई हमसे जवाब सवाल न करा और जाके अपन पालकी नोचा। हम जाब। तू केथा बिना आई हो? केथा बिना आई, घरे के छोटवा रही, घरे में काम करब। ई नाई बा तू घूमबू जवन हो, हम चलब जाए जाए। बोलत के ना छोटवार समझ तू अपने आप के। हाँ, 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 कह लड़े सीखे आओ। बोल दे तो खाली सनुआरे से मुँह लटका के बैठ जाबू। बड़ी छोट तब तो न देखबू कहाँ बड़ बड़वार है, छोटवार होके मैं इतना काहे बोलत है। तो काम नाई करी था, हम बैठी रही थे का दिन भर? अरे काम करबू तो एकर मतलब थोड़ी है कि हमरे ऊपर रौब जमाबू तू। रौब जमाबू, एक एक थरिया तू खाओ, तहार लड़कियन खाए सरकाई देबू, हर जा माजा, तो हम नौकर लगी रही था हरदम। नहीं, जब उतरी रहो तो बना खियावत रहू हमें, तब तो ना हम तोहार थरिया निहारे, अब तो थरिया निहारे तो लड़के बच्चन कमरे। थरिया लड़कियन बच्चे के हम खाब ना निहारी दीदी, यही संग संग हथवा बटाए रहा, हमें भारी ना पड़े। अब अकेला आदमी तू, हम सोचा हमेशा हम करोड़त रही, जारत मारत रही, तब थोड़ू ना होए। तीन चार जने खाना भी ना तोहे चली, हम बराती लपटी बाय देख, चला बरात पूरा लपटिया के बनवाई तोहरे संगे। 10-10, 12-12 जने के, 15 जने के खाना हम अकेले बने ठेले वाली, और यहाँ चार जने खाना बनवा में ना जी उनका निकरा जाता। तो अब काहे नाई ठेलत हऊ? अब ठेला ना, अब काहे नाई ठेलत हऊ? काहे ठेली? अब ठेला। हम जितना करे है तो हो कह दा। काहे नाई करत है? तब का बड़बड़ाता हूँ? लड़किया बच्चा पैदा करत तू, उन्हन के नाक नुकरा चड्डी साफ करी हम, ई कतौ लिखब का? और केहू घरे ऐसन होता? नहीं, तोरे वही दुहू हमें बताऊ हम। मालूम देता हम ही पैदा करे है, ओकर कुछ चली करी। तो चाची माई केथा बिना बनी हूँ। तो तू महतारी हो, तू करा भैया, हमसे नहीं कुल ना होए, हम केहू के नरक साफ करे बिन थोड़ू ना आई है। अच्छा, अब लड़कियन का नरक तोहे दिखा देबे। इतना गर्मी लागत, इनका जब कुछ होए तो इनका गर्मी लागत है। अरे बस छोटकी बहुत गरमत या, रच के पानी लिया, हाथ गोड़ धोली, उ धोली, हर जगह छोटकी, हर जगह छोटकी, छोटकी कितना करे, मर जाई। ऐसन करा, हाँ ही रोडवा पे चली जा, माई के खरीद के दे देत है, वही बीच रोडे पे खड़ी हो, खूब हाव हाव खूब करा तू, पता तो चले कि हमरे घरे में का होता। ऐसे केहू के ना पता चले, वहीं जाके चला। लखो जिन। का लखत ये तो का खाई ले जात है का तू? खाई ले जात, घूरत ऐसे भसम कर देबू बहाई। बस हम कह देत निपुर जातू तब, जो तो छूट जाते। बरबराऊ जिन। आपन जा सब्जी लेके आऊ, हम आइब ओइब ना भैया, हमसे ना मतलब बा, बस ठीक बा। काँव काँव करे चली आवत है। तोहे लिया के हम बियाह कइके पछतात ही माई। बहुत हमहू उछड़े रहे तोहे देख के ना। नाहीं बड़ी निक हईन, बड़ी कर्तव्य बे, बड़ी कर्तव्य बे। देखा दिन कर्तव्य लिया के पसार देता ही आगे। चार दिना का इन्हें बनवे के पड़त, फाट के हाथे में आई जात बे। इतना दिना हम बने बने खियाए, 15-15, 16-16 मनई, तब तो नाहीं हमें कब बोलिन, "हाँ दीदी आई, कबो हाथ बटवाई ले।" अब फट गया बात बे इनकर बनवे खियावे में। कैसे ना बनाबू? मनई ना पालकी जा रोज के लेके आवा खेते में से। ना चूल्हा में डाल दे पानी। अइया नहीं ते। कट करो। ए माई यही ने, चाहे इनसे कितना चिल्लवाई ले। हैं? ना बनवाई जाए तो भैया लड़के बच्चे ऐसे भूखे रह जाए, नहीं माई का, ये तो खाली अपन मुँह चलावे सीखे हैं, तुतुड़िए। पक, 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 पक खाली बोल नहीं हो जाए। चली हमहीं नोच नाच लेई। अरे मोरी माई रे, जवन गर्मी बा, हालत खराब बा। दरे! नहीं, कुकुरे और परेशान करे हैं। का भैया, कहाँ कवन पालकी ये नोचे? का भैया, ये कवन पालकी नोचे आई रही नहीं है? कौन छोल लई के पालकी है खेतवा में से हमरे? आग लगी रहा था, वहाँ गरियाब तो सबके मरचा लागत है। या तो माई हमरे केहू दे होइहैं छोल छाल के। तो मारे हैं पालकी नोचे, जब खेते में रहे तब पालकी नोची ही ना। चौराई चरपेर छोड़े हैं, मलकिन भई रहा थिन ना, बिना हमसे पूछे केहू के उठा के पकड़ाई देई। इनसे दाल कह दे, कह दे दाल डाला भैया। चौराई के बनवा साग, गर्मी बहुत बा। तू रहे सब्जी फब्जी बनवे बिना, बहुत होई गवा बा। ये दान पे चौरा बैठी रहा थिन न, हम रच के बाहरे का ना निकलब, ये लगही बाटे बूटे। केहू एक आखर बोल देस कि हाँ, मैं ये चीज चाहे, ये पाई जाए दूसरे घरे जाए के तो पता चले या नहीं। खरीदे के बा नहीं, खरीदे के हो तो पता चलते कि हाँ, पैसा कौड़ी लागत बा। दानी भई हैं मावा। फुलाए त गवा बा कुल, का नोचई इनमें। अरे बहनी, पहले बेना ले ले। अरे मोरी माई रे, भगवान मारी देनी ही यार, फूंक देता, फूंक देता बर बुतायत मनई। का जानी कहिया बरसबो करी ही। अरे मोरी माई रे, नोच ले भैया, यहाँ तो बाहर में और गरमात बा। आई होतिन त कम से कम इहे नोच के लइ गई होतिन। खाली उन्हें बहस करवाई दे, देखा कैसे लड़त हिन अम्मा की न्याय। ऐसे तो हमार सास हमें कबहूँ न बोले होई, जैसे ये लड़े सीखे हैं। कहबई का करे, ज्यादा वहाँ बोल देता और नेवर लग जाए, अगलो बगले से जाए के आग लगाई, हमार जेठनिया हमें ऐसे बोलत है, ई ना बताई कि हाँ हमारा उ करतबवा खराब बा। कुल हमरे गलती बताई देही कि हमें दीदी ऐसे बोली नहीं है, हमें ऐसे बोली नहीं है। नोचाए जा तू देवी तो हूँ। अरे भैया। बारे गर्मी, कभऊ इतना गर्मी नाय पड़ी रही, जैस के ऐसौ गर्मी पड़ी रही। मार नहीं भगवान की, जिंदा ना छोड़ही केहू के। जब तक आधी दुनिया खतम न हो जाए, तब तक गर्मी न खतम होए ना भगवान। लखे रहा, अपन काम बराबर किए रहा, कामे से रच्चो पीछे मत हटे। ठीक है, चले नहीं देती भाई, ये चौराई के बनाई नहीं आवा, पालकी फालकी तो मिला ना है। इतना गर्मी लागत या, इतना हमरे अमौरी, अब हम ना चलती पाउडर वही लगाई ले। अब ये जौन हम माई बड़की बनी रहा थी, बताओ पालकी नोचे के है, तो कहा थी कि जा नोच के लेके आवा, हम जाब ना चाहे जवन हो जाए। जब देखा तब पिटिर पिटिर चिंकर मोहना चलत रहत है। अगर हम जवाब सवाल सही पड़ोसन कहत रहीन, जौन तार जेठान इतना कहत हिन, तू बोलतू नाई ने, एक दिन ये तो है ना एकदम लाते तरे बने के रखे रही। हम केहू लाते तरे न रहत, हम केहू से कम है क्या? गर्मी लागत या, पाउडर लगाई तो फिर सोई, ना पंखा बा बेनई हउ कब, और नहीं तो ऐसे ज्यादा अत्याचार करही अपना तो बाइन एसी में। हम कहते भैया जाते ही नैहरे, कुछ कहीं हमार भाई बाप दे हन, तो भाई बाप ओकर दे हन और रहा, हमार भाई बाप ना दे हन, तो हम गर्मी में नैहरे रहा करब, यही करब। बड़ा गर्मी लागत। आवत हईन त का? अरे राम रे। ए छोटका, छोटका। बोलबे न करब, चिल्लातू काहे न? चली आवत हईन खप से। का हो? का? हला पकड़ा के सब्जी बनवा। हम ना बनाई। कैसे ना बनउबू? बनवा, बनवा चाहे जिन बनवा। केस तू इतना ताव देत रहा, तू जब ताव का देता ही? अपना त उज्जर पली है, वो हमार देखत हियो कितना हमरे यहाँ कुल घमौरी भवा बाटे। त घमौरी भवा त बाहरो बैठ के बेना ना डोलाई पाऊ तू? हाँ, त घरम खटी के बेना डोलाई। घरम खटी के बेना डोलाई, बनाई नहीं आवे। और पलकिया उतना रखे के छोल के दई दू, दान चौरो बैठी रहू। अरे वो दिन तो वही कहत रहू, हमार मन भर के बाबा पालकी आलकी सब्जी जिन बनवा करत, हम दई कहे पड़ोसन छोड़ ले जा अपने भैंसी खियाई तू। तोहू चली जा पड़ोसन की यहाँ बैठ खावा करा, बनी बनान मिले जा। काहे हम जाई? काहे? हाँ, तोहे भैंस गोरू दिखात है क्या? भैंस गोरू दिखाता ही क्या? तोहरी नहीं हम गाँव भर पैतरा नाई मारी दीदी हो। हाँ, तो पैतरा नाई मार तू ना, देवे वाली के हो तू ना तू। तोहरे के नहीं है ना, हम गाँव भर पैतरा नाई मारी, समझो, ज्यादा बोले कोशिश ना करा। पैतरा नाई मारतीन। नहीं। किस इतना तू चिल्लात हू हरदम? का चिल्लात ही? हरदम चिल्लात रहत हू। तब कहत है तू पालकी नोचे गयो, टाइम पास का करत हो? जब रहे खेते में पालकी तब तो नोचबू। एक बात कही तब हाँ जर जाबू, बताई? कैसन तक बोलत है, जर जाबे? जैसे तू पड़ोसी वाला टाइम पास करे जातू ना, उतना पूजा के पास समय ना, पूजा जाए, काम करे जाए या केहू पास जाए, टाइम पास करे। वही हवा लागत रहा, रच के बैठ अरे तू भट्ठा कोले चली जा, हमें उसे ले देख ना, जब खेते में साग सब्जी बोए है हम, खेत निरावे जाए तो पानी हम देइत है, तू केथा बिना जो ना सबके नोच नोच पकड़ावत हूँ। तो का टाइम टाइम से देखा करा ना, जब साग सब्जी लिया के बाद जाए के लियावा करा। वो दिन तो का हमार मन भर गया, अब छोटका तू रोज रोज इहे बनवत रहत हो पालकी, अच्छा, पालकी। अब ई बात पे तू दे, हम तो से हमरो मन भर गया, जा तू कहूँ और चली जा, जा। अरे राम रे, तोहार मन भर गया, हमरे भतारे के नाई मन भर गया। हाँ, अपने भतारे काहे? तरे आई, तोहरे तरे नाई आई है। तोहे देख देख के हमार वैसे जीव भर गया बाबा। काहे? चली जा। बिना तो भतार मार पटाए रहू, हम आई गए ना, तोहार मन भरिन जाए। भतार से लाठी लागत नहीं तोहार। टकला हवा भतारन कर पटाऊ हम। हाँ, तोहार बड़ा निक बा। और का, हमार से निक बटबे की। देखे लाए होते न त और का निका कह दे तू। हमरे भतारे का आज बात कह दू दीदी ना, दोबारा देखे लाए हैं। हमार हमें देखे लाए हैं ना। हाँ। हमरा हमें देखे लाए हैं। हाँ। अब कैसे तू टकला कह दू? जैसे तू कहू है कि हमरे भतारे के पटाए रहन, टकला पटाऊ हम। 2 साल पहले तो लाइक खूब बैपरू है। आज तोहे टकला देखात है। बैपरे, काऊ बैपर ले है उन्हें? काहे नाई बैपरू है? ओनही दिया है जो कुल झमकावत है। ए, तब का? उनकर पेट से जब खाली होई तब तो हमें देही। आज बोलब ना, जितना उनके संग केहू का हमें बताए ना हन का? कुल बताए हैं। हमरे मुँह बोले हैं, लेकिन हमके जाए दे शादी ब्याह के बाद भाई सब लड़किया से गलती होत है। हम माफ कर दे अपने कैसन पति के। गलती? जवन गलती की है हो वो। उनके छछुन्नर से उनके संगे गलती कर, गलती करे हैं। दीदी, आप ज्यादा अति करत हो, इधर टकला बोलो, इधर छछुन्नर बोलो। अब तोहार कोनो आदत है क्या बोले के? जे जवन रहे मनई उहे बोले, दूसर कुछ बोले। अच्छा ठीक बा, तो तोरे भतारे कंजाहवा बोली कैसन लागे? जेठौते कैसे बोलबू? आ तोहरे लाज ना आवत, छोटवार देवर कैसे हाँ, तो देवर संगे मजाक कर ले, तोहार का ले देखबे। ई मजाक है? गुस्सा गुस्सा में बोले तो मजाक है? हम देवरे संगे चाहे कुछ भी बोली, तोसे का ले देखबे। अरे राम रे, अपने के बोला, खपचाहवा, कंजाहवा, चड्डाहवा, जवन कुल उनकर नामवा पे बोला, अब काहे के बोले पे चुप करत हो? तू ज्यादा बोलत हू अब। अरे तो तोहसे कम थोड़ू ना है। हमहू बोले का? हमहू दुनिया भर के नाम धरे है। अरे जा तू, तू का बोलबू? तोहरे बोले के टकलहवा, पेटहवा, अरे, हाँ, पेटहवा। टेढ़ुआ, मेढ़ुआ, का का नामवा हम धरे है, हम ही जानता ही। अरे हमरे ऐसे आदमी पेट ले ले, ऐसे ऐसे चली ही, जैसे होत हुआं बा। अच्छा, तोरी ना हड्डी पसली देख ना, ना हमार तो खाए पिए हम तो फिटनेस, हम फिटनेस, हमार पति फिटनेस। फिटनेस देखा। हाँ, देखा पहले वो तोहार तोहरे काम आए, ठीक बा, हमार हमरे काम में आए। आगे आवाज तो उठावा तू, हम ना उठाई। तो बहस करबू, बनबू करे? हाँ, जा बनवा, हम ना बनाओ। बहस ही होए, तू ये करे भी नहीं आया ही हो। बनवा। भैया, हमरे गरमत है, हम जाती पेड़ तरहवा। हमारो गरमत बा, हमहू जाता ही, जा। करे। रोई ही तोहार, हमार ना रोई है। तोहार थोड़ी रोई है। समझा? आई ना, बड़की ऊ बनाई। घबराऊ जिन, हमरो गर्मी लागत, मैं जती पेड़ का फिर बैठत, आवत तू बताई। बड़की माई बनत रहतिन, हरदम जब देखत तब पूजावत रहतिन, मालूम देता इनके जैसे केहू बटबई नाई किहा। का तोहसी कम है क्या हम? आवा, आ तोहे बताई हम। कुकुर के तऊ के। तो सरवा काऊ नोच लेता। ये तो पता नहीं कौन मरचा में टोना मार दे, सबकर मरचा इतना इतना फरत, ये तो फरता ही नहीं आइबा। कही कि अरे 17 जनी के बोलाई बोलाई बतिया तू, मरचा में केहू आँख लगाई दे होए। अरे बताओ केहू का आँख लगाए ऐसन होई गयो बाबा? हमें तो लागत सबसे बड़ी टोनही एमा जेठनिये ही बाटी घर में। हरदम कौकियात रहत है कुकुर के नहीं। इतना गरमात है, जौन हो गए। का हो? अरे बाप रे। मतलब तोहार हद होई गयो बाबा। का हद होई गयो? का हमरे पीछे पीछे लगी हो? पीछे पीछे लगी, खनवा कब बने माई? खनवा जब बने क हो बने, हमरे पीछे पीछे जिन लगी रहा कर। गाँव देश के जनवावत हऊ। कैसन कुकुर बोलत है रे? कैसन कुकुर बोलत है? कैसन कुकुर बोलत है? ना, अपने औकात में रहो दीदी, बता देत आई। जब हम उहाँ गए तो उहाँ गा हुआ, उहाँ गए तो उहाँ गा हुआ। खाना बनाओ। भूख लाग हमरे, चल उठ। हम ना बनाई, एक दिन तुहू बनाई लेबा करा। तहार जंगरवा गिदकउआ खाई का? अबे बुढ़ान ऐसे मारा सट से बहाए। सट से मरबू। गिदकउआ खियउबू ते। इतना टूटी फूटी नाहीं हऊ तू, खाना ना बनाई सका। हम ना बनाऊ। हमरो पेट पिराता, राते से दौड़त है लोटा लइ लइ। हमार ना पिराता, हम जना बैठी यही। तो का हमरे लैट्रिन में जाऊ जिन, हमार लैट्रिन के धोए? भाड़ देथू, साफ करथू कबो? आए घुसई देई। अरे राम रे। अरे राम रे, जिन करा। कोई जो हमरे पीछे पड़ी रहत, जब देखा तब। ऐसे करतब कर रहू नंदिया के संगे ना, तबे नंदिया कहता कि अरे भौजी, जौने दिन तू अलग हो जाबू, तबे तोहरे लगे आई, बड़की भौजी लगे जिंदगी में ना आई। ओ आवे, आवे, उन्हन काटनी आए त कहू। हाँ, इहे तोहार मोहना बा। वही तो कहत ही। ओ हमें जानती ना, जितना हम लाड प्यार करित ना, उतना लतियबो करित है। उहे तो जिंदगी भर बेचारी संगे, तबे आज गई बस ससुरे, आवे के नाम नाहीं लेता। जिंदगी भर ओकरे संगे तिहे की। हाँ, तो तू लियावा, बैठाए, खियावा बनाई के, तो ओकरे बियाहे शादी में एक तू लुगरी नाहीं दू, ओकरे नाहीं कर लातई। हमहीं तो करे, अबे बतावत हूँ मैं बहस। अरे तू काउ करबू, तोहरे काउ जीवा करबू तू? उठ के जा, मनई ने खाना बनवा। ना बनाई। कैसे ना बनउबू? तू बिट्टी के समझे हऊ, नंदियऊ के? हम अब तोहई अब ना, अब देखा कैसे हम गिराई के रखी थे, तोहार हम बहुत देख ले। तू हमें गिरा के रखबू? नहीं। औकात बा? नहीं। बाहर जिन कर, जा खाना बनवा, लड़के भुखान अपने भतारे के नाते तोसे बोली नाहीं कि भाई हमार भतार गरमाई जे काहीं भौजी से लड़े से। और नहीं तोहार तो हम एक दिन हम रोब झाड़ दे जितना तोहरे तू हमार रोब झाड़, उठ, चल। चल खाना बनाओ। ना बनाई। चल उठ। कैसे ना बनाओ? हमार हाथ छोड़ दू, समझ खाना बनाओ।